संस्कारी बा पतोह हमार, लक्ष्मी मिली बा हमरे बेटवा। जरूर कोनो अच्छा करम करे रहे, तब ऐसे संस्कारी पतोह मिली बा हमार। लव मैरिज के बाद हमका इतनी अच्छी पतोह मिली है, सोचे ना आवता है हमें। घर में पतोह ना लक्ष्मी है, लक्ष्मी। घर के कोना कोना चमकाए दिया। हम धन्य होइ गए ऐसे पतोह पाए के। भगवान के ऐसे पतोह सबके मिले। बिटिया, तो झंगरो बर्तनवा मांज दा। ठीक है अम्मा, मांज देबे। सबके पतोह देखा लड़त झगड़त रहत, हमार पतोह गाय या गाय, अरे मुँह जबान नाय बाटे कि हमसे बोल दे। अरे बिटिया, तुम्हार पतोह ना बिटिया, वो बिटिया हमरे सामने काहे उठा गया? खोला। कहाँ सारे दिन हमरे सामने घूम कर रहत हो? उतारा, उतारा। Oh, no, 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 no. पतोहिया कहाँ गई बा? वो तो बाजारे गई है शॉपिंग करे। अरे, ई का हो गया अम्मी, ई का हो गया? अम्मी, उठ, उठ, अम्मी, उठ। हे भगवान, ई कैसे दिन देखत पड़ गया हमका। भगवान पतोह ना कुलच्छिन दे, कुलच्छिन। जा आज तोर हिन्ना करब नानी खिया, 2 साल अउबे ना करब, जा ई काम कर। अरे अम्मी, सुनो, हमारा बात सुनो। ना सुनत बात। अरे यार। जा नहीं, नहीं है। माई राम के काम करे तो पता लागे। अरे अम्मा, हमारा बात सुनो पहले, तू सुनो। छोड़ ना, कहा दे ना। अब ऐसे काम ना होए, अब समझा तू, अब सब काम होए, जा बस। तू सुबह ना हमार नाक कटा दिया, बतावा, सब पतोह के ना किसी कहत रहे, मैं पतोह तो संस्कार जाए, संस्कार में हट जा। अरे यार। अरे बबुनी के शहर के लागल बा हवा, औरी तोहका का हो? तू कहाँ जात बैठा ह? अम्मी चली गई। चली गई? हाँ। कहाँ गई? अरे अम्मी चली गई। अब पूछते कहाँ गई? अरे नैहर चली गई। Oh no! अब तोहका का होइ गया? अब सारा घर के काम हमका करे के पड़े। अरे तू ही रोवा, हम कइ देब सब काम। ये देखा, खींच लो बोल दिया, कैसे खुश हो गई, देखा, अभी तक रोवा नहीं है। वो चार चला आवत तू। चलो ठीक है, चलो। खैर। अरे राम हो, बहुत थक गए हम। और जब से खेतवा धान लगाए रहे, तब से झुराई जात रहा। और जाए के पाइपिया फैलाए दे खेतवा में पानी भरे भरे, अब भगवान और चाप के बरस देहन, खेतवा दबदबा के भर गया। अच्छा भजन बिजली नहीं सींचे के पड़ा है, और नहीं बहुत पैसा लागत। का बताई, एक ही नालायक बेटवा है सार हमार। ओकर सारे के जब से बियाह कर दे ही, अब तब से जब देखा तो साला चुम्बके के नए मेहरारू के लगे चपका रहत है। और जब ओका हम छोड़ावे के कोशिश करी थी, साला फिर से जाके चुम्बके के नए चपक गया। देखी सारे की बुराई का करत है। ए गोदना, गोदना रे। शाम सवेरे अब मैं चूरू चूरू गोदना रे। मैं चूरू गोदना। मैं चूरू का ए, सुना, बैठो बाबू लोग ए का? गोदना या। सुनो जा। अरे हम ना जाबे, जब देखा बाबू को लोग दे रहत हैं। जा सुन लो, कोनो काम से बुलावत हो तो। हे सुना, बाबू के जब बियाह भरा ना, सीधे घरे मोलियाने हैं, बिना हमका पैदा करे बहरे ना निकले। और हम हूँ, जब तक अपन टिंका पैदा ना कर दे, तब तक बहरे निकले वाला ना है। बैगन। अच्छा ये बतावा, ये तू पैदा भरा जानत रहा का? अरे तू जान एक बात कर दी है, बाबू जब बियाह होत रहा ना, हम बाबू साथे साथे लगा रहे। अरे सारे गोदना, इतनी देर बुलाओ के तो का सुनत ना बा। सोचे रहे एका सारे का ऋण कर्जा लग बियाह कर देत ही, और बियाह भय के बाद एका सार जौन है कमाई के सारा ऋण कर्जा जो है चुका दे, लेकिन ई साला हमका मारे है, गरीब बना के धइ दिए बा। बाबू जब सिंहासन बैठा रहे ने, हम साहब बाबा बन के बैठा रहे। और जब यहाँ जब मुँह दिखाइए बैठा रहे ना, हम वो बन के बैठे रहे। मुझे सड़ोंगी है। रोटी बांधे रहे। तू जाने एक बार कर दिया। ए, सुना, बाबू कब से बुलावत है, जा तो सुना। ए, सुन, रुक, अरे रुक भाई, कहाँ जात है रे? हटा। अरे, ए यार, इनहू बाबू यार, हमरे मेहरारू हमसे दूर कइ दे। ए, करियंदा राम के देखा, इनका हम कितना सेवा वेवा करी थे, कितना मयाई रही, चली गई निक्के दाएं बुलाए बाबू के। कहाँ तई चला आवा? कावा चिल्लात हा? करे हम चिल्लात ही? सारे चुपचाप हम खेतन चला जात ही। आ चला आया। हम नहीं सारे ही लाठी के मार मार के ना पिछवाड़ा लाल कर देब तोहार। रुका रहा, ठीक काम है कि आवत ही। तू जा खेते में। अच्छा, हम चलत ही, चाहे आओ। ठीक है बाबू, आवत ही, जा। हाँ। चलत ही, हम खेते में चले जा, फंस जा। ए, हमार सुग्गा। का बा? सुना कि मुरमुरा दे द्या। मुरमुरा दुकाने में मिला था। अरे तू ना समझतिया, हम वो वाला मुरमुरा की बात ना करते, हम ई वाला मुरमुरा की बात करते। अच्छा ठीक है, पर एक कट देबै। प्यार से दो, ठीक है? मजा आएगी तो चुम्मा में। दादी सुना, जाती खेते का बाबू बुलाए कि काम है, ठीक है? ए, सुना, हमार बहुत तेज पेट पिराता है। आयो रे माँ। एक काम है, कर जा। अरे यार, बाबू बुलाए, अब हम करबो करिए खूब। पेट बहुत तेज दर्द करता है, बस एक ही काम है। ठीक है, तू बैठे करे जा, तू जोन कहबो ओका कर, बतावा का काम है, बोला का काम है। नहाए के साया ब्लाउज छोड़े यही, उहे धोए दे बस। साया ब्लाउज धोए पड़े? हाँ। चला ठीक है, कौनो बात ना, धो देते। चला कहाँ बा, देखावा। चलो। जय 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 पत्नी महारानी, तेरी महिमा सबने जानी। घर घर में तेरा बजता डंका, क्या इंडिया क्या श्रीलंका। जाई पूछी तो का करत है? ला ला ला। कुछ ना यार, पानी पियत रहे। अरे, कपड़ा बहुत गरम हो गया, नहीं, मेरे को ठंडवावे लिया रही है। अच्छा, हमका तो लागत है साड़ी यार, ये ब्लाउज यार, ऊपर से मेरा चलसे का बता। जो मार के चला जा जहाँ से आया। यहाँ से। अरे यार, आज हम नई परंपरा देखत हई, ना तू मेहररुआ मान, ना तू मनसेधुआ मान, एकदम बज्जर मेहरा। जो मार के ये चला जा जहाँ से आया, ठीक है? हम अपन काम करते करे जा, हम चाहे साया धोए, चाहे ब्लाउज धोए, कुछ ना मतलब है। आज जब आग लगा भाई, चलो निकल यहीं से। वहाँ देखा रास्ता है ना, पतली गली से निकल रहा है। आज ये तो कहीं पता ना क्या। हाँ, मेहरारू हम चाहे फोन करी। ए बाबा, ए बाबा, ए बाबा, ए बाबा, ए का भलो? ए बाबा, हियाँ आओ, मेरा तोके खिता बताई। अरे हियाँ आओ, हियाँ आओ पहिले, हमरा लगा जाओ। रुक जा, वही रुक, हम आवत है। आवत है, ये भाई है। का भा, कौनो दिक्कत है, का बा? ना, बताइए। हियाँ खेते में घास चारा था, हाँ? हाँ? वहाँ तहा बेटवा ना, साया ब्लाउज धोता मेरे में। सारा लुगा धोवत है? हाँ। एकर सारे हम खेते में बोला रे, साला हुआँ मेहरारू लुगा धोवत है। ओकरे देख ले सकते हैं। अच्छा? ई सरवा कैसे करे? चल, चल देखा तो। चला। चल देखा, चला। देखा। ये रामो कुमार जी ऐसे पैदा हो से अच्छा है। ये मनई में बस ये लग गया। जाना भैया। हाँ। वहाँ देखा बाबा, वहाँ देखा कपड़ा डालत, वहाँ देखा, वहाँ। वो हुनर मेहरारू चाही और बहुत अच्छी मिल गई है, हमका का बताई भैया, हम धन्य हो गए। अरे, ई का होता है? वो बाबू, कुछ ना है, वो का है ना, कि कपड़वा गिर गिरा नहीं, तो हम फैलावत रहे तरवा पे। ओ सारे, कपड़ा फैलावत रहा कि लुगा धोवत है मेहरारू का? के कहे तोका लुगा धोवत रहे? बतावत है, कपड़ा फैलावत रहे, बतावत है, लुगा लड़का धोवत। सब बताए हमका, सारी बात बताए से। अरे लुगा धोवत है। एकर बात मनबा कि अपने बेटवा के मनबा? कबे तुम का करी, अगर आग लगावे के रहे? आप ओकरे ऊपर काहे चिल्लात है? और केकर ऊपर चिल्लाए? अरे हम तोहार खुदे आदतिया जानत ही। तोके तो हम बाद में देख लेब। अरे का आदत, का आदत ये जानत हा? ए, मरमो छिनरा का, ऐसे ना कर जब आज के, अरे, अथी कर बे। अरे, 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 तू पगला गया का बाबू? अरे, अरे बाबू, पगला गया का? मार के सारे कपार फाड़ डाल तोहार हम। सब कारनामा ही गया। वो अरे पिछवा काहे? अरे पिछवा काहे परत? अरे बाबू, अरे पिछवा। अरे का? अरे बाबू, अरे पिछवा। अरे पिछवा। चल भाग। का चाहत बाबू, तू बता दे बस। जा, शांति से निकल जा, बैग उठा ले, चला जा कमाए। कमाए? हाँ। वो हम? हाँ, जा। जब तक हम अपन टिंगा पैदा ना करे, वहीं टसके वाला ना रही। अरे, अरे, हमारी ना करबा तू, हमारी ना करबा। निकल, बैग निकाल अपन, चल। निकल। बाबू, भाई, मन नहीं कर। ना, ना, भाई, चल निकल। अब भाई, चल निकल, भाई, डेढ़ दिन का, चल। Oh no! बाबा, का हुआ था तू? बाबू हमके मार के परदेस भेजता कमाई। तू कमा जाबा। लागत है ना मेहरारू हमका बहुत मयात है, यही दिन बेचारी रोवत है। जी रो, जी रो, हम जल्दी ना आउब, जी रो, हम जल्दी आउब। हम ना रोवत है। फिर काहे रोवत है? अम्मा नैहर चली गई, तू जाता परदेस कमाए, घर कमवा के करे। अच्छा, मतलब हमरे जाए तोके परवाह ना बा। तोहार के कमवा करे तोके अथक फिकर है। सुना, अब तू ही रहा, हम जाते रहा। बात दा, हम कमाए जाओ। अरे, ई का होई रे तोका? हैं? सारा बाप का पैर कबो हाथ छुए नहीं बस, सारा मेहरारू गोड़ धरता। जा, जा बेटवा, आराम से कमाई के आए, बढ़िया से, अच्छे से कमाई के आए। अरे, हम अपन पैर छुअत है, खजुआवत है, खुजली होत है, पैर थोड़ी छुअत है। यार, भाई कमाई के आई थी, अब तुमको बताई थी। भेजत हमन ना लगत है, ए जानू, जा तू जल्दी आवा। ई का हुआ हो? का करता हा? अरे, वो हमका ऐसे देत रही तो हम ऐसे उठा के बोल धइले है। तोहका ना देत रहन बुढ़ऊ, हमका देत रहन है। शर्म करा ता पतोहवा। छिनरा हा, अब तो वहाँ बिल्कुल जाए के मन नहीं करता है। चल तही कमाई के आई थी। गलत, गलत ना होई चाहिए। ना हो, ना हो, टेंशन हो, जा, जा। जा तू। आराम से जाए। अब आई मजा। बहुत मजा आई। बाद में मिलत तो हम।